अरे कमलेश भैया, ओ कमलेश भैया। के हो बाबू? अरे निकरा बहरवा। अरे मुझे इश्क है तुम्हीं से। नमस्कार भैया। भैया, जय राम, जय राम, जय राम। अरे तोहार छोटका भैवा का कहत है? के, हमार? हाँ, कहत रहा हमार भौजी कौनो काम धंधा करते ही नहीं। हमार भैवा कहत रहा कि हाँ, दोनों परानी है घर में वल्ला रहते हैं दिन भर। अब बताओ। ना, ई बताओ। हाँ। उनका मार डारब, उनका हम बाल जब का बताए थे, वो छोट खाते हैं, जैसे छोट रहा है, जान पाइए, हमरे मेहरारू कहते कि काम नहीं करती। अरे, बहुत बुराई बकवास। उन्हें तो जानी थे, वो जोते बहाए दिया थे बिल्कुल एकदम। दोनों परानी है घर में दिन और रात के जानी का कुचुर कुचुर करा करत। गुचर गुचर करा। उन्हें, वो जौन बौरान घूमत है ना, उनका हम निकाल लेब अँखिया उनके, वो तू ही तो नहीं। वो जे होई तेहसी हमरे मेहरारू से शिकायतें करत है। ई बताओ, जब हमार मेहरारू भैया शादी ब्याह भवा, हाँ। आय? खैंची भर भर के चीज बरन लइके आए। एसी, कूलर, फ्रिज, जौन चीज दे वाला होत है, ओकर बाप महतारी दीन। हाँ। तो हियाँ आइके गोबर पानी बहावे, काम करी हमार मेहरारू? ना, हाँ? तब तो कुछ नहीं करे घरे। अपना हमार मेहरुआ काम करी, और वो मोछ रखाए, झूलिहैं पकड़ के, हाँ, झूलिहैं पकड़ के का करिहैं कि हुआँ हचकइहैं दिन रात पकड़ पकड़ के। ऊ बेईमान सारा गलती ओके है। जौन जौन बात हमरे मेहरारू कहत है कि भौजाई हो, अब हम कही नाहीं पाइत है। हाँ। भौजाई हो, तोहार भौजाई महतारी के समान होती, सही बात। यह मेरे कहे के चाही? ना, हाँ? ना। जानत हो का कहत हैं? का, का? हमरे मेहरारू से कहत है हमार छोटका भैवा, कहत है कि हे भौजी, तू तो जैसे हेमा मालिनी लागत हो। हाँ। हाँ, हे भौजी, तू बड़ी खूबसूरत लागत हो। हाँ, तो जुगाड़ लगइबे होई। कहत है कि हमार दिनों रात भौजी कहूँ छोड़ के चला जाइत है, तो हमार घरे मन लागे। इन्हें तुमका बताए कि भैया उन्हें समझा दे, तोहार यार दोस्त होए, हाँ। और ना ये भाई जइहाँ का जान ली। हमार मेहरारू इतना धन दौलत दहेज लेके आए, तो काम करे खातिर आए, बेईमान करे कोई कर, और नहीं जा अपन रास्ता देख। हाँ, सही। समझी? एक नंबर बात। अगर तुम्हें मिला, तो ओका समझा दियो कि औकात में आ जाए। हाँ। और ये जौन करत है वही ना, तमाम छिंदरई कइके हमहू छोड़ देहन। मुड़वा के बरवा वैसे नहीं पाके लागे। जान पायो? हाँ, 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 तो घा जाइए कहियो। हम कही तो जतना ये बना घूमत है ना, जिहा परी के कहूँ कोनो पासा में, हाँ, तो इन्हें पकड़ के और लपेट दिए, सब पकड़ के इनका पटक दी, इनका भुजिया घा छितराए जाइए, इनका समझ लियो कहियो। हाँ, चलो, और तू उन्हें समझाए दो, बस इतना है। एका जान लो कि उल्टा सीधा मैं कहा है ना कोनो चीज, नहीं हम अघुआ तब छोड़ब उनका। बदनाम हुआ, हे भौजी तेरे लिए, मैं तो बदनाम हुआ, हे भौजी तेरे लिए। भैया, ऐसा ही बहुत फूला घूमत हो। का बताई दोस्त, ऐसा ही तो दिने मन नीक चलत है। ऐसा ही भौजाई खाते सेवा पावत हवा। अब का करी भैया, भौजी तो पैबे करब सेवा। तो भैया तहार चलंतुस कही दे है। भैया एकदम चूतिया हमरे। हाँ। ठीक है, जाए जाए दूसरे के मेहरा ताकत है अपना और लगे हैं दूसरे के यहाँ। हाँ। और जाए जाए ओकरे, का नाम ओकरे, पृथ्वी पहलवानवा, हाँ। ओकरे मेहरो जाई जाई भैया मोटरसाइकिल बैठा बैठा घुमई है, हाँ। बाजारी के ले जाई है, तो कहे, "और हो, का हाल है?" तब तकिए हमरे ऊपर। तब वही कहूँ अब्बे होते वही रात बिरात बहुत मांगत हो। अब ई बता, तू बताओ भैया, अपने भौजी समझाई थे राती में यहाँ, हाँ। कि भौजी खाना दे दो, पानी दे दो, तब कहते, "तो राती में का करे जाती रहे उनके लगा?" अब भैया राती में खाना ना मांगी, तब का करी बताओ हम? हाँ। अब भौजी हमरे को काम वाम करत ना है, ठीक है? हाँ। खाली वो खाना बनाए दे हैं। इनका बतकहवा तो सुनो, हाँ, सुनो, हम सब वैसी खड़ा घरा के बहिरो, हम सब सुनी थे। तोहार बात समझ गयो कि नहीं? का सुने हो तू, बताओ। नानी, हमार मेहरुआ कोनो काम नहीं करती। नहीं करती तहार मेहरुआ काम। का? काम मेहरुआ तहार नहीं करती। तब क्या करे आवत है, क्या करत है, बताइए। हम करी था और क्या करत है? सुनो, यह कहा था हमरे मेहरारू का कि आओ हमार बिछौना बिछाओ। अब बताओ। तब भौजी तो बिछौना ना बिछाए तो के अपना ना बिछाए सकत हो? ना बिछाई, घर में रहत तो बिछाइबे करे। हमरे मेहरारू का ई बेईमान कबो कहीं खाए के दे दे भौजी राती में, कबो कहीं भौजी 12 बजे राती का उठ के पानी मांगत है। ई पानी भौजाई होई, ई पानी मांगत है उसे 12 बजे राती के। तब उनसे ना मांगी, तब इनसे मांगी पानी। तब रात, अब इतना रात रात का मांगबो पानी, तब ई सब समझबे करी। तुमका हम सब समझते समझो, और ये बात जान लियो, तोहार मुड़िया हम कहियो ना, काहे की कहे, और वही गोमरी घटो बहाई देब। अच्छा। समझ लियो तू। अच्छा। गोमरी नदी में पहुराई तुमका। तू जाओ यार, अब पहले अपना सुधरो। कहाँ जाई रे? जौन जाए जाए गाँव में 12-12 बजे रतिया तक घूमत हो ना, तहारो हम जानित है, तहारो जानित है। बटुर, बटुर गए ले, गौवा घूमत है। जौन पृथ्वी पहलवानवा है ना, ओकरे मेहरवा के बैठा बैठा घुमावत रहो। अरे बताए देन भौजी तो तुका बाल डरी है, जान लियो। पृथ्वी पहलवानवा में देखा था, पृथ्वी पहलवानवा में मेहरवा के हैं, ओकरे पृथ्वी, तू है, तू बेईमान, तोहर अगर हमरे मेहरारू से नहीं कौनो उल्टा सीधा बात भा, तोहर मूड़ काट लेब, काट के, और तुहका हम वही गोंडा जाए हाजिर हो जाब, और काट डालब तोहर मूड़, अगर तू अब बताओ, भौजी हमार उनसे ना मांगी, तब किससे जाई मांगे? का? भौजी हमार हुए। तब तो 12 बजे रात के पानी मांगे उठ के, बेईमान। अपना पी के रखा कर लोटा, अपने मुड़वारी गुड़वारी रखा कर, हाँ भैया। तो आज से रख लिया कर बाबू, का तू गुस्सात हो तब? गुस्सात है, गुस्सात है। तू गुस्साओ ना। हमार मना नहीं लागत है, ये कहते हैं हमार मना नहीं लागत है, हम कई दिन से मजाक कौन ना करी उनसे हम जाए के। करत हैं, मजाक करे लायक हैं। झूल जाबो, झूले लायक है, तू। होश में रहे भैया। नहीं, होश में नहीं। ओवर बोला जात हो। तोर हम कही तो पाँच भाई जब का जान लिहो, एका समझ लिहो तू। देख लो, बड़ा भाई हो, कुछ नहीं बोल। बड़ा भाई, नालायक न कटा, बड़ा भाई। तोरे ऐसे तैसे में यहाँ दूसरे के मेहरारू में निगाह रखे वाले, बेवकूफ, यार, नालायक। पता नहीं कौन सोच, जैसे तू हो, वैसे तोहर सोचो है। तोहर मुड़िया काट जब का बते काट के, और तुमका निकलवा, तोहर हम नसबंदी करवाए तब छोड़ा बेका। जानो जौन तू लबर लबर किहा घूमत है ना, नसबंदी करवाए तोहर ससुर हो, बेईमान हो नहीं के, तो जाओ यार, बताई, अपना जौन वैसे सोचो, सोचता, ठीक है।